चूक सब जौन भा, ओका माफ करा। अब आवा चला, तोहका अपने खिए हम खेत घुमा। नाहीं, हम ना जाबे। अघाई गए घूम घूम के। घुमावत रहे। फांसी लगा द्या, वही टांग दे, वहाँ फांसी लगा। ऊपर चला जाइए। जीजा के साथे रहबू फिर? हम के साथ ना रहब। हम सब कुछ नहीं, खाना ना खा 15 दिन। काहे? खाबे ना। मौके पकड़ी जाबू तो आदमी का कहे? का, कैसे पकड़ी जाई? का पकड़ी गए? का पहले बताइए। ओका बताऊ बे? पूछे और झगड़ा लगावत रहे। खेते में बा। अरे भला जे कै पिराए उहै जानै, दूसर केहू का जानै। हो भला जे कै पिराए उहै जानै, दूसर केहू का जानै। सैया ले आए नुनवा हो, ला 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 ला। का? अरे बाबू। हाँ। अरे राम। घर एक सुध होइ गए है का? हैं? ये जाल लेके मार आवे के मना ही ना है, कहत रहन। अच्छा। हाँ, ये जाल लेके सब ऐसे पहले गए ससुरारी। मामा किहाँ गए रहे तू? हाँ, फिर तोरे मौसी किहाँ चला। मौसी किहाँ? हाँ। वहाँ का ले चला गया? अरे भाई, हम कहे अभी बहाने आई, कुल हम अपन जोन अटे देख ली। अच्छा। सब बहुत मानन जानन ये जान लग हम ऐसे केतनो कही जाले बेटो, तू का जाबे जी का। हाँ। कहा तो कुछ कारबूत है, वैसे बैठे रह जा। यह लौटा तो वहाँ आज पचाए बाबू, तू तो चला जाते तो लौटबे ना करते हैं। का करी दुल्हन, जाए दिन जिंदगी है, हम कह रहे कि घूम ली। हाँ, जिंदगी घूम लिया, घर दुआर के जानत हो, चाहे घर दुआर रह जाए, चाहे सब बह जाए। ये जोन की चाहिन हो, ये चाकी चल गई की। का बाबा, ऐ सब कुछ तो भरा जरा ये है, खा। भरा जरा बा, यहाँ आफत हो गया है, अपन बनाई रोटी ना खाए मिलता संकन ते। का बा, केहू कुछ ये जोन बाटेन। छोटकनो जनी के लिए आए रहन सड़ुआइनियो का, अहियो हमरे। मनोज, जोन ना का कोहका कह देहन इनका। एक बात बताई, तू तो लिया रे बड़कनी जनी का, तो कैसे हुआँ पहुँच गए? आय? वो 3-4 दिन के बाद चली गई ही, उनके देवरवा लिया गया, तो वो का कहा थी, फिर गए छोटका ही सड़ुआइनिया के लिया आया। बस ये एक काम रह गया, उनका लिया आया, वो उनका लिया आया, बियाह और शादी उनके यहाँ भया, गारंटी तू ले आ। गारंटी ना ले बाबू, असल में इनके तबीयत ठीक कम रही ना, यही के मारा आ। तबीयत नहीं ठीक, का बात ये लिया कि आए ने, ओकरे बाद उनके आए मेहमान के लिया जाए। अच्छा। ये लिया चला गए उनका खेते में, छोटका नौका। बजड़ी में जान गिरी रही, वो बांधा है। गए डायरेक्ट वहीं पकड़ लेन, कहत रहने, "एम्हा का करता रहा है?" तो बजड़िया में। अब तू लागू दुनिया के परपंच हाँ, करे। बताओ तो है ये। हम कहत हई का हो, हमें धरा रहा नहीं समझे में आवत। जिगा रहे खेतवा बजड़िया गिरी रहे, चकरोटवा पुआ हम कहे अब बांध दीन जाए। इनका डायरेक्ट कहे कि तू फंसाए है हमरी मेहरारू का। अरे ये जे काम खूब जानत हई, तोहार ये लबक जौन बड़ी है, एक दिन हो जाए, घर दुआर न रह जाए तो ये जान ले। अब तू कहे सलकंते आवत है, घर रही तो हमका तू चाकी पाट पर आई है। चाकी का कुछ भवा है, लिया के चला गए, बहुत बोलत रहन, हमरे गुस्सा लागत रही, साढ़ू न होते न तो मार पीट हो जात बाबू, तोसे सही बता दी। अपने गलती के दोख न देबे, मार देबे तू। और जौन अपन करे? हाँ, हाँ, हम कुछ ना कीन, हम तो लिया आ रहे, और कहीं जीजा चला खेते में घूम आए, हम चला गए। जीजो के पास छुट्टी रहा, तब ना खेते जात हैं, जब तू चली गए यहाँ। अब चाहे खेते कार हो, चाहे एको दिन हो, छिन हो जाए सब। का तई खेते में कहे मचाना लगा दे, तो एको दिन गया, एको बल्ली गाड़े कि नहीं गाड़े? अब वो चाहे जाके रखा गया, सारा दिन, सारी रात वही रहा। चलो पानी उनी पीवे लाओ, चलो हमका दे, का मिला बा? ले आई, इनके मौसी कान का हम दी। अच्छा, मकाई सकाई दे यहाँ तोड़ के। वो कहत है बाबू, हाँ। उहे में चार ठी बांस ऐसे लोरी काट के गाड़ के और खटिवा इहे पौना उहे में बांध देई और एक ठी पन्नी छाई देई, उहे में रहवा क्या? मतलब हम ना रहबे, अब तू खुद रहा हुआ जाए क्या? हम ना रहब, खाली घरे रहब। मतलब हम जाई से मारी जोन रात कहीं सोई? जब सड़ुआइन ना रही का करेंगे? अरे वो तो दिन में रहे है, बता बता। चला हुआ गाड़ दे जो टे, आवे जौन अटे साँड़ पाड़ जौन अटे कचर डावे हमका, उई टाइम के पता ही न पउबे। ऊपरा रहबे तू तो। फांसी लगा दे, वही टांग दे, वहाँ फांसी लगा दे। ऊपरा चला जाइए। अच्छा जा खा पी ले, खाबे कि खाए के आया है? कुछ न खा पिए। हाँ, वो चले है के मतलब आ। और कौनो सब मनई है, नहीं ते ऐसे जानिन न परे केउ मनई आ कि नाय न। सब जानवर दिखात रहे। जानवर नहीं। हाँ, कहत तो भा कि सब जानिन न परे मनई हैं सब। सब आदमी आ सब। हैं? सब आदमी एकदम आ, इज्जतदार आ। इज्जतदार आ। आ हम सब का वही? ये सुनत तो भाई, ऐसे रच के हो, ऐसे लगा दे, ऐसे तो जोन अटक जिंदगी जेल कट। हमरो जोन बची है इज्जत, वो चली जाए। कहे उही टाइम लौटे मान हम बताए कि अपने हिसाब से रहे। केकरे हिसाब से रहे है? ओह दिन हुआँ खेते में गए, तू दुनिया के चर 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 कहा कि का करता है खेतवा में, ई है, ऊ है। अरे तू बाप है, तोका सोचे के चाही, छाहर तनिक रहा, बैठ गए है, हम कहे घाम है अबे। अच्छा, छाहर रहा तो बैठ गया, सारा दिन जोन अटे छाहर हियाँ गाड़ा नहीं मिला, तू ही मिला। हम तो अपने आँखी देखे, तोका मान नहीं सके, दुनिया का है, लेकिन तू आ हुई था। भाई तू बतलाता, उनके नान खरीद के दे वाले, तू ही ना खरीद के दे वाला का? लइ गया, सब घर दुआर सब लिख दिया उन्हें। चुप रहते हैं, बिना मतलब के तू आ गया अब बोले बरे, समझा? नहीं, नहीं, सही बोला तो खराबे लागे। फिर चला जा, फिर एक आध महीना न देखाए पर, तब पता चले। महू अब कुछ न करम, जौन जबरदस्ती लियाइ के आई न, रहइ नाइ देहेन, पूरा नात बात में बेइज्जती कराइ के मार धइ देहेन। गाँव देश सुने हुए काऊ कहे, लागत तो सही में जिजवस फंसी है। अब अपन बनइहें, खइहें, कुल करिहें, तब मजा आए। बोले बहुत आसान है। जाबे करम निचवई, आपन ही बनवे खाई। का रे? कहाँ गए रे? दिखात नाही ना। इहो का जनी कहाँ चली जात है, एके पता नहीं लागत कहाँ गया। बताओ, घरे में गए हेरे, दलानी में गए हेरे, रसोइया में गए हेरे, एके पता नहीं कहाँ चली गया। हमका लेट होता है काम में बिना। सुनतिया? हाँ। का हुआ है, चिल्लाते हैं, छत बाटी। ए, छतप का नी का करती हैं, रुकत बताई इनका हम। ए, अंटप का नी का करती हैं हो, हमका देर होत गया है, कामे जाए बिना। हियाँ का करती है? देखा न, का बैठी है। हमका कामे जाए के है, खाना पीना बनाई दे, चला जाई आराम से कामे। बनाई खाई ले, हमका का बताते हैं? मैं कानून ना बतावा करा। मतलब घूम के आई है तोरे अबे जौन अटे नशा ना उतरा है तो है घूमे के, हैं? उतरा हो तो काहे हम ई करबे करे? तहार ई जौन बतिये है, बोलिए बोलत है। अब बोलिए का? सुन के ना घाई गई है, एकदम पेट भर गया है। ये मार खाना ना खाए के मन नाई कहत है, जौन कई का आई है। का कह गया है हम आए? कई का है ना, जी सब सामने कहा था कि जीजा हमका फंसाए हैं। वैसे है ये यहाँ का मतलब है, हम कहते देखा, जुग जमाना खराब चलता, केहू के यहाँ जाए आवे के ना चाहिए अब। अच्छा बहनी, औरो छोड़ दे। छोड़ जैसे दे। करे, ऐसे सबको समझत है, मगर हमार जीजा रे ऐसे ना है, इनमें जीजा बहुत अच्छा है, सीधा है, अरे समझा? जीजा हरे, जीजा हरे, जीजा हरे, कितना मया दिया गया, इतना हमका मया, तू जीवन तो आधन हो जाता है। तोहरो पर आग लाग धरा था, सोलगा ते है ना? हाँ, बहुत जीजा के मया दिया है। काहे ना में आई जी, जैसे वैसे कहा जाए, तो उसी लाख गुना सही है, कम से कम इज्जत सम्मान तो देते हैं, वाह तो इन्हें देखा, चिल्लाते हैं तो नहीं। वाह देखा, एके मतलब कुछ न कुछ आ जरूर। फालतू ना बोला हमसे। उन्हीं काहे प्रशंसा करत रहा तू, हैं? तो उसी तुम पगलाई गई, हैं? मर जीव भी आई गया है, मर और जाए तबो छुट्टी मिल जात है। मर गई है, बतावत यहाँ, काहे मर गया बू? ऐसे के तू जिए थोड़ी देबा ना, रिश्तेदारी जा दे, रिश्तेदारी जा, भिंगे बेइज्जती कराए के आवत है, ऐसे है, वैसे है, देश भरे कानून करत है। ना, एक काम करा। तो मनई का करे? कही, कौन जरूरत किया जाए तो का भाई? काहे ना जरूरत है? हैं? तू अपने दीदी किया ना जाते? दीदी का करे जात है? दीदी किया जात है, बुआ किया जात है। हाँ, समय समय जाई जब तब समझ जाई था। हमका चिल्ला जिन बस। हो गई, आया हा, अब जो ना कम से कम घूम के आया हा, बिना बताए गऊ, चला खाना पीना बनाओ, हम कुछ ना बनाओ खाना ना, अपन बनवा खा, चाहे काम करा, चाहे जिन करम से तो ना मतलब है कौनो। मतलब ना हमसे। अब आई गई ने, तोरे आँखी समनो बाटी ने। हाँ, तो ठीक है। ठीक है, जा बनवा खा, महू बना खियावा, यहीं बैठी है आराम से। अब हमका काम वाम जिन कहा कुछ। मतलब? मतलब ये कि तू ही पूरा काम करबा, हम कुछ ना करब अब। मतलब हम काम करी हैं, आ कमवा बहरवा जौन करते ही जाएगी, लेबराना करते ही, उ का बाटे? करा चाहे भाड़ में जाए, हमसे ना मतलब है, कमाई काउ तीर देत है, काउ लाग दइन देत है। तार कमाए ना कमाए, कौनो मतलब ही नहीं है। तोरे जीजा पूरा कइ देता है का तो है कमी में? जीजो के ऊपर जाए जिन, तू जीजे ना जिंदगी में ना बनबा, कितनो कमाए डाला तू। हैं? जीजे तो सब पूरा कइ देता है। अगर नहीं बनना पाता है ना, तभी देख के जरत है। पाँचों उंगलियां बराबर नहीं चली है, तू हमका बतावे। जीजे तो अब कह देता है का? तो तू हुत पूरा नाहीं करत है। का कमी हुआ है तोका? का नाहीं कमी है? खात या, पहिनत या, और का चाही तोका? एक टाइम में खिया देता, ये ताना मारा था, खियाते, हमका जिन खियावा, जा तू आपन खा, जा। तो अरे काम में जाके चला बनवा, दिमाग ना बनाउब हम खाना, हम खाना उना ना बनाउब तो ना बनाउब, बोल देहे तो बोल देहे, अब आपन बनवा खा, चाहे सोखई खा, चाहे खिचड़ी बनवा, चाहे सब्जी बनवा, चाहे पूड़ी बनवा, हमसे नाहीं मतलब है ये। चला ठीक है, भले बताइ दू। हाँ, बताइ दी, जा। जात ही बने खाए ले हम खुदे। आए हियाँ जीजा जीजा करत हन, पूरा बेइज्जती कराई चला आए, अबे पेट नाहीं भराई सुनावत हन। हे अटे देख ले, कुछ समझी ना आवत इनके राहे री, जब से लौट के आए हैं। का खाना बनाई? हमहू चली समोसा वमोसा खाए चला जाई कामे पे, के जान दिमागवा सही होत बनउबे करे खानवा। लागत है चला गए, जाई देखी। एकदम से जीव बियाइ देहे हैं। हियाँ रहब ना, हम घुट घुट के ऐसे मर जाब। इससे अच्छा हम जाते अपने को दीदी खिए चली जाई आराम से। जाते दीदी खिए कुछ दिन रहब, मनान हुई जाए। हियाँ रहब ना, कचहिने रोज रहे। तुरंत, तुरंत गायब हो जाई। का जनी कहाँ निकल, जैसे हम रच के डोले नहीं, तैसे गायब होएन। का जनी। बाबू कहाँ गएन? आय? कहाँ गएन? अरे हम तो सोचे घर दुआर में कहाँ गएन, कतौ गए होइहैं, फिर वह दाएं ना धाई लो जाए, फिर उड़ा होइहैं कतौ। घर हम तो ना गए हैं, हम तोसे पूछे, तू हमसे पूछता है। हम तो घरे डोल गए रहे, गए होइहैं अपन कतौ। इतने दुआरे मुहारे बैठबे ना करते। का बा? कहाँ गए रहा है? हैं? गाँव गए रहे। जैसे थका आवत है, कतौ फंसा रहा का? कामे गए रहा का? गाँव का करे गए रहे हैं? हैं? हाँ? गाँव का करे गए रहे, बाहिर होइ गया का ना सुनते? जैसे संपाता है का भाई? उनके का कहा थी, बुद्धू के पतोह बाटी ना? हाँ, हाँ। लकड़ी जौन रहे कि छिदावे के भीजत रहे, वो कहीं है, छोटकऊ छिदा दे भूल गए। अच्छा, धई दे, हाँ? हाँ। ओकर धइन देबे। दूसरे के मेहरारू के काम तो ओकर बहुत नजर में आवत है। अपने घरे चाही भीजत गया है लकड़ी, केतना ओकर ना हटावे के सुधि है। ई बतावा, गाड़िया? मचनवा? हाँ, कब गड़ाए? उ काम नवा घरे का? तू तो कहा कि जौन ते, हम चली हुआ मार डावे साँड़, तो हम एक मार कैंसिल कर दीन है। हाँ भाई, कैंसिल तो कहीं देबे। हुआ लकड़ी छिदाउब जरूर है कि मचाना छिदाउब। वही बहाने के, लकड़ी के बहाने कम से कम नहुक देख ले, उन्हें कैसे नहीं यहाँ। हाल चाल ले। का लखा था है मुरमुर? का हाल चाल ले कि नहीं ले? दिमागवा में हमेशा उहे। दिमागवा में का उहे तू कर दा, दिमागवा में उहे रहबे करे। दूसरे कार तू ज्यादा करम तेज है ना, आपन ना है। आज जो निराटा रखा बा ना, ओकर छाहरे धई दे, सब उठाए के भीजत है रोज। देखित कैले थे। ओका तापई के है तो का, ओका जोन ते उ अब हे ठंडी आ जाती है, इस परे परे ताप। तो रोटिया के थस बने? कतो चला जाते, दुइ पैसा कमाते दिमाग को। हम तो कहते जा, चला जा परदेस, अब होई गई है बहुत, हम संभाल लेब जोन रहे खेत बारी। पक्का? हाँ। वैसनो नहीं कुछ करे का है, जा। नाही, तुहिन सबेत करते चला गया है, 4-5 दिन पे लौटे बाबू यार, तू तो वह अब अपने जैसे रहा वैसे सब हम कहत है कुछ कमाबो करबे कि ही घरन तू बैठा रहबे, तोका अपनो सोचे के चाही। हियाँ कम काम है? अरे, ही बरसतिये से नाहीं तो मरे रुपये की ही छापी था। हाँ, बहुत रुपये छापा था, वही खेतवा में रुपया फरत गया है। तोहका का पता, अब बोल। बाबू वही ना देना तो घरे खर्चा ना चला, अगर पिलसिन ना निहुरवा के लावे तो। अब वही हम चला जाब ना तो 2 महीना जहाँ रहे ना तो सब कौआ लागत है। ई बतावा कब छापे रहे, हमका बतावा। कब जब तू पैदा ना भरा होबे तबे छापे रहा होइए। हम तो सारी जिंदगी देखत है कि हमरे खर्च वाला का। कब आ छाप गया? कितना बरसात आई, कितनी बारिश गए। चला जा फिर, चला जाई। ये चला जाए तबे ठीक है, और नहीं तो अगर कतो सुन ले तो जान ले, गोड़ हाथ रह न जाए, वही दिन तोका समझा देता ही हम, और कुछ कहब न। का जनी का यार, तू सबे जौन आटे गोड़ हाथ ना रह जाए, कतो केहू दुआरे चले जा, केहू तनी कुछ कह दे, कराए देते, कबे तो हाथ सबे उ हो जात, यहीं परा रहब, यहीं दुअरवा, यहीं से हटब ना, एको मिनट हट जाए, तू खुदे न रह पउबे दुअरवा बैठा, समझ्या? बोला रहो। यहीं रहा बस, कतौ न जा, खाना पीना यहीं ला जा सकते। खाना पीना बनबे न करे। हम सब कुछ नहीं, खाना ना खा 15 दिन। काहे? खाबे न करे। जब कमाब तो खाब, हमहू बैठ। बैठा तू नहीं, देखा जाएगा। बैटरी भाई ना है कि नेट स्लो, 4G ना कहा से 4G, 5G। केहू बा नाहीं क्या घरा? नमस्ते। नमस्ते। आए बैठा। सब वहाँ तो का भा, अही तो। और? अरे दीदी हरे कहाँ गइन पूछत है। अरे यहीं गौना में एक जनी के लड़किया होवइया है। उहे तकलीफ उकलीफ भई, उहे गए यहाँ देखा एम्बुलेंस आया है। अरे देखे नाही ना तक ले। के का गदेला? ना एम्बुलेंस हो। देखे यहाँ, अरे गाँव देश में जा। कब गइन का? हाँ, 10, 15, 20 मिनट होइन गए हो। अच्छा। कहाँ रही हैं साढ़ू? रस्तवा में हाँ का? ए ना आई आवत हैं। ये कहाँ से आई? हम अकेले ही आई ही। हाँ, बोले, सही है। का भा, कौनो दिक्कत है का? नाही, कौन दिक्कत होए, कौन? हम सोचे कौनो दिक्कत होए। हाँ। फोन वोन करत हन कि नाही? के? पागल है का? अबे देखा था कल इतना यहाँ बहस भा है, फोन करी, अबे कल ही तो आए हैं। अरे, वो सब ठीक है। ई है तू इनके साथे रही ना, बहुते बोलत रहा है। चला जा, जा, जौन होई गया, अब आया है हमरे खियाँ, अब कौन दिक्कत ना है। अब जिन बोले। बहुत का, अरे ठीक है। और आई जात पानी वानी लेके आवे, भौजी ने नहीं धरे यहाँ। जाए दे, पानी उनी हम पी के आवते चली हैं। का गाँव ना? गाँव हम कहाँ जाब, आवत होइहैं, अब हम घूमे उमे ना जाब, हमार मन नाहीं कहत, ऐसे भी दिमाग खराब है। का भा? अरे कुछ नहीं। हमरे लायक कुछ हो बताओ। कुछ नाहीं है तोहरे लायक। इनका जनबे करत है कैसे है, कल से जब से लिया गया है ना, तब पगलाइ गया है। अपने समझा हम हो। अपने समझत है, सबके अपने समझी थे, तब हम इनके सुनाई देत हैं। यह हमका लागत कहतू ना, मैं आत हूँ, हम हो मजे मजे हमका। का तोहरे काँटा चोकत है, क्या बोलत है? जीजा है तो मैं आप ना बोलत है, जैसे जीजा ऐसे तू जीजा, मेरे लिए सब एक बराबर है। काल्हिन से ओकरे पिरात रहा। आ केहू कहत यहाँ यहीं होए, केहू कहत यहाँ हुआँ होए। जब ओका ज्यादा तकलीफ होइ गए तो एम्बुलेंस बोलाई। 10 जनी जुट के 10 रकम क किहानी केहे यहाँ। ज्यादा अम्मा चुप रहा, केहू किसम ढेर बोले के ना चाहिए। का बोली? भियन कुछ हो जाए तो ये कहे के कि ये भियन कुछ हो जाए तो हाथ मलिहैं कि हियाँ गए होइत, हुआँ गए होइत, आया सीधा मनई हॉस्पिटल जाता। बहिनियो हमरे आई गई अम्मा। हाँ रे, चल देख तो। ई तू बैठा, जा कुर्सी उर्सी ले, पानी वानी दे, हैं? पानी हम कहे भौजी नहीं धरा थी, कान नहीं कहाँ धरे हैं। हाय, ताला मारे है कि तू तो और बता देबे। तो हाथ धरी चीज तुहिन पाऊबू ना, बैठी रह। बैठी रह बेटी, बैठी रह, बैठी रह। बैठी रह। जा बैठा माई। बैठा माई। ये हम बैठ जाते, जा बैठा। और दीदी? ठीक है, और हाल चाल बढ़िया है? ठीक है, जैसे है ठीक ही है। कैसे मुँह और माई कह दिया? कुछ नहीं। काहे के उदास या भैया? का बात भाई? कल गए रहे बड़की दीदी के यहाँ। हाँ, वो तो सुने ही। तू खुद गए रहू ना? हाँ, हम तो गए रहे 2-3 दिन, हम चल लौट आए। हम अउ 1-2 दिन रहे बस। हाँ। एक जने गए नहीं, कचाहिन करेन, इतना कचाहिन करेन ना, पूरा गाँव बेइज्जती कराए के लिए का आयन है। वो के था बिना? अरे, कौथिन घरा बैठी रहे, जीजे कहेन, "चला खेते घुमाए ले," खेते के हमको लियाइ गएन घुमावे। अब ये कौथिन बजरी चरी उरी बोवा रहे से, तो कहेन, "ये गिरा है, बनवावे लागे," तब ले पहुँच गएन। कहत हन, "लागत है जिजवा का होतन तोका फंसाए है।" ऐसे कहेन फंसाए हैं, ऐसे झगड़ा उगड़ा कइ लियाइ के आएन, हमरे इतना टेंशन में तभी हियाँ चली आए हैं। बतावा ले, ये तरह कहाई के रहन है। अरे का केहू घरे जात भैया बैठ के खाए, कह के खाइन के चाही। जीजे कहन रहा, अबे जिन लिया जाए, मगर माने ना, जबरदस्ती लियाइ के आए हैं। और रोज झगड़ा करत हैं, जब कौनो बात होए, जीजा, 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 ये हमेशा ही रटे रहत हैं। पियाऊ खियाऊ बिट्टी ऐसे होबे करत है। ये तो है नहीं, तो ना पीते। तू कहाँ हमरे मुड़वा बैठ गया, कुर्सी लावे जाए कहे ही। है ना, होत गए रहन कल इनके साथ हो, बताएन नहीं क्या? तू घर है? हाय, रजंतु ना है। का जानी, जब बतउबे तब तो जानब। आए हिस तू माई कहीं तो जा होई कि अब आए तो 2 घंटा में। गरन नहु बहुत बोलत रहे। मतलब आ भौजी सुना, मौके पकड़ी जाबू तो आदमी का कहे? का, कैसे पकड़ी गई? का पकड़ी गए? का पहले बता, इतना ओका बताऊ बे? पूछे और झगड़ा लगावत रहे। खेते में बा। का बताई हम इनका? तुरंत ही पकड़ा गया, कहिए ना कहे वाले। जब गिरी रहे दीदी बांधे लागे, तो अब का करी हम एमे? ई हमार देवरवा बस बोलत नहीं, हम सोचत है कैसे तोरे खिया बोलिस इस तरह। इनकरे सथो रह रहे, इतना बोलत रहे, पूछो मत। ये पकड़ी गई हैं, ओके। का पकड़ी गए, का करत रहे? बांधत की, और का? तो ऐसे बोला ना, उल्टा खुदे बतावत है। जनात ना रहा बांधा बा, जड़ी पूरी खड़ी रही। अच्छा, ओका तुहिन उनका बताया का पकड़ी गई नहीं? के का? नहीं, लिए गवे उनके के रहा। गवहिया का? ओ खुदे नहीं अगुआ रहन देखबे भैन। उनके साथे घूमा जिन कर, उनका पियाऊ खियाऊ मनई के आदत हमका ठीक ना। तोरे बड़कई दीदी रही। तो बड़कई दीदी रही, ये रही, वो रही, सबके साथे गा रहे हैं। कैसे का भा मार और भा का कैसे चली आवत ये? ऐसे के कल से लिए आए हैं, रोज कचहिने करते हैं। आपन बनवाई खाए रहाई। हमका लागत है वो रखी है ना वही मैटर से। ये ना रखी, हम खुदे ही इनके साथे रहबे। यह बात यह है ना। हमके साथे ना रही पाओ, रोज कचाहिन करी, उल्टा सीधा बोली, के सुने फालतू में। जब हम ऐसे ना आई तो काहे हमका कहिए? तो का जरूरत रहे का कहाइन के, हमका एका बतावा। जीजा के साथे रहबू फिर? हम केहू के साथे ना रहब, हमार बहिन बहिनी के साथे रहबे। हाँ। दुइ परानी के झगड़ा में तू पद करे गए रहे हुआँ। हम कुछ ना कहे, हम तो मौके पे देखे, हम कहे, "साही भाई, गलत आ भाई, मौके पे।" तू जौन महीन महीन बोलत है, तू जौन महीन महीन बोलत है, कतरत है, सब समझत ही। पूछ लेन सी, हम कुछ कहे होई, पकड़े नाही, पीछे पीछे कहावत नहीं रहे, ऐसे कहा, वैसे कहा, सब देखत रहे। हम से कहत है पकड़ी गई नहीं, और कैसे कहवैया? आउ एकरे अलावा हम कुछ कहबे ना भाई। हम कहत है, इतनी बड़ी बात कमती है। अबे और कहबे? सब बतिया दुइये शब्द में खतम कइ देहा। अबे कहत हा कुछ कहबो ना भे, गंगो पउर जात हा। इनका समझावे चाहिए, इनका कहत रहे, "नहीं, ऐसे नहीं, वैसे है।" अगर हमार गलती है भाई, तो गोड़े कहा। थकाई लाग जात है आवत जात। चली बना होए खाए ली आराम से, दोपहर होइ गया है। अब का करबे गोड़े गिर के? अरे, होई गया अब ना, लेकिन का होई गया, जानत हो दीदी, बजड़ी पूरा गिरे रहेस ना, सब सामने कहत हन, "देखा, कैसे गिर गया है।" काहे का चाहत रहे ना? का का होंगे रहे? अब कौनो चीज गिरा रहे, कहा न जाए, देखा कैसे तो का गिरा हमका है, कहत रहे? गलती हमारा। हमका सब देखाए कहत रहे ना। तू बहुत कुल्हरी है, तो का जे जाना ही है। देखत क्या अम्मा? हमका लागत साँड़ ओड़ लड़े रहन का हुआ। दीदी बतावत रहन, सुना नहीं क्या कि हवा आए रहे, गिर गया, पानी बरसा रहे और बहुत बाढ़ है दीदी। खेत आई है हमरे हियाँ से हियाँ ना उतरत है। बहुत बाढ़ है, मोट मोट है पेड़वा। मोट मोट रहे, कौनो चीज त गिरे। काहे ना गिरे, चला बोलते जाए, हमसे का मतलब है? सब मतलब निकाल लेहे हा, अब मतलब कौनो ना। और बतावा, का हाल चाल है? सब गुस्सा कुछ नहीं, ऐसे है, बतावत ही। छतो प नाहिन, कहाँ चली गे घरा छोड़ के? कहीं रंघैया खियाँ ना चली गए है, बतला उतला। रुका, देखे आई, बताई। का जनी कहाँ चली जात बिना बताए। चला, होई गे जौन होई गे, ओका छोड़ा, अब आया है हमरे खियाँ। भूल चूक सब जौन भा, ओका माफ करा। अब आवा चला, अब तोहका अपने खियाँ हम खेत घुमा। नहीं, हम ना जाबै, अघाई गई घूम घूम के। आवत रहन बजड़ी खेत, हमरे खियाँ किथा किथा खेत आ, देख लेबू ना, जौन तोहार मूड खराब है, एक नंबर होई गे। नहीं, हम तो नहीं जाएंगे। हाँ, ले। चला बिट्टी, पानी पिया, इनके सबके ऐसे बकतहिए बाटे। ले जा, खिया पिया। चल सही। माई हो, हमार गलती ना रही, हमका मतलब गलत जिन समझो। नहीं, हम कहो तो का गलत ना समझब। हाँ, उहे बतावत ही ना, आप दिल पे लाई ले। हाँ। चली जाती है, फिर परेशान हो गया है। ए बिट्टी, पूछी तो ताई। ए बिट्टी, हाँ। तोरे भौजी दिखा रही का? नहीं। का जनी कहाँ चली गई? अगर आवे ना, भेज दू घरे आए। ठीक बा। हाँ। पूरा गाँव का हेरी डे के पता ही नहीं लागत है, का बताई कहाँ चली गए। कहीं ऐसे तो ना अपने जीजुआ खियत ना चली गए है। बस समझ गए, वही जाइन सकत है। काहे से ये उन्हें गुण गावत रहा थी ना, खइहें हियाँ, कमाई हमार खइहें, आ तारीफ अपने जीजक करिहें हो। और रुका, तिनका हम बताई थे, आज नाही, कल सबेरे हम निकलत ही लगाई के, तो इनसे हम बतलाब। वही ठाँ इनका हम ना जलील कइ दे, जाना कुछ नहीं भए हम। ये अपने आप को समझत न का हो? हैं? ये बहला फुसलाए के अपने जाल में कब्जियावा चाहत। अरे लइ जा हो, तोका हम कल्हे बताई थे। चलत ही, कैसे न कैसे बनाए खाए।